का कहा, नानी मर गई? बिगड़ गया चाचा। ठीक है, इनका हक बिगड़ गया। ले। ए भैया! का हुआ है रे? हाँ? भैया, काकी ककुआई, ककुआई की आई। दे सरवा, रोज ससुरारी पहुँचे रहा, तोरे इज्जत होत हुआ रे। आऊ का? गइली नजर झरावे, नजर नाही झरल हो, सटा के अखिया मरल बुढ़ऊ। हाँ भैया। जात है तई, लेकिन सढ़ुआइनिया कैसे पहचानबे? अरे यार भैया, अंधा कुआं है ना, हम कोई। हाँ यार, हम तो ध्यान ही नहीं आए, देख अंधा हम वही। सही कहत है भाई, कौनो न कौनो धंधा तो करहे के पड़े यार, पेट जियावे के सवाल बा ना। हे भगवान, एक सारे के फिर नौटंकी शुरू होई है। वो मैं काहे को, मैं का की का? हाँ? काहे कितना जल्दी आन है? कहाँ गवे के गोंकी यहाँ देख हम का की का? अरे महक लिया चला। हे भैया, भैंस रख ले त काहे चार ठे। अरे दूध बेचा सुबह शाम यार, पैसा अच्छा मिलता, ई धंधा बहुत बढ़िया चले। हाँ, भले मारे, भले मारे थारे। आगे ककुआई, ककुआई क्या गई? हाँ, सढ़ुआइनी क्या न जात बे। हम मुरारी के त हैं, मुरारी के तीन भैंस है, ले ले, रख ले। एकरे सरवा के नौटंकी से हम बहुत परेशान हो जाइत, का बताई। अरे यार, कुकबे ही अपन में ले ले, मैया, गाम काकी। अरे नहीं हे भैया, रुका, रुका यार, बैठा यार, काहे कितना जल्दी आन? हाँ भाई, बैठा यार। करे हे, हल्दी लिया दिया तोके बिना इतना ते गरमाते ऐठे ते यार, गलती सबसे होते सारे। आपस के घरे के भाई भाई है, समझ ना सकित रे। एकरे चक्कर में हमें का एक दिन कसाई बन जाब, सारे के मौत घाट उतार दे, बताए देते हैं, जौन हिसाब से बोलत ही। इनके गाँव के कुआं के, इनके पका पका मारे बन के। हमसे ज्यादा तही मारे, हम तो देख ही न पाए तारे। हाँ भैया, अग्निपथ के फार्म हमहू भरब दैया। जाना होई जाए यार, ते ई धंधा संधा करे की जरूरते न पड़े अपने की। भगवान, अगर एकर अग्निवीर में हो जात ना, हम पूरे गाँव में पेड़ा बंटवाइत। भैया, बॉर्डर पे जाना है तो जाना है। हाँ, हाँ, जाए के बाद तोहका दो चार बच्चा और पैदा हो जाए, तब जाया बॉर्डर पे। अबे तोहार समय बे। खर्चा के बिल्कुल टेंशन जिन लेहा, 10,000 तोहई देब महीना, 10,000 ओके देब, हगुनवा सारे के। भले मारे सारे, भले मारे सारे के। ए भैया, अगर कोहा के कहे कोई, तब कहे, ये कम का कहीं। अरे, हमें चलक, हमें चलक भैया, हमें लिया चल। हाँ, लिया चला, लिया चल भैया। अरे सरवा, कहाँ जात है रे? अबे ऑनलाइन फॉर्म भरे के समय 15 दिन बाकी बा, आज लास्ट डेट थोड़ी हउवे, आराम आराम से भरा जाए। अरे सारे जात है तोरे मामा घरे रे। हाँ भैया, शोले फिल्म में सांभा रहा भैया, मर गया अब तो, लेकिन काम बड़ा बढ़िया करत रहा भाई। अरे सरऊ, सांभा तो मर गए, लेकिन हम अपने आत्मा के शांति के लिए सारे तोका जरूर मार देब एक दिन। ए भाई रुका, हमहू चलब। कहाँ चलत हैं सारे इन्हन? अरे भैया, अरे कहाँ जात है? तू चलबे का? के? अरे अगर तोका चले के होई भैया ने, जाते एक गिलास पानी लेते होते भैया पी ले, तब हम सही निकले। का कहा, नानी मर गई? हे भगवान, एक मुसीबत और सरवा, एक तो सार सुनत रहा, पूरे गंगो मंडा डोर मचाए दिए रे भगवान। ए, हे भाई, हे। अरे नानी नाय मरी, पानी लेता आओ, पी ले, ई पानी। हाँ भैया, जब पहुँचत रहा तब पानी दाना लेके पहुँच जात रही नानी। अरे नानी हो। का भा हो, बहुत रोवाई पिटाई होत बाटे, हाँ? अरे हमके छोड़ के चली गऊ नानी हो। जाए दे बचाई, जाए दे, चुप रहा। ई तो दुनिया के लीला है, भगवान के रचनी केहू ना टार सकत। अरे तू चाचा का जनबा हमरे नानी के बारे में? हम नानी के दुआरे पहुँच जाई त हमार नानी खाना दाना लइके रात दिन खड़ी रहे। अरे चुप रहो, चुप रहो, तै का जनबे, ओसे ज्यादा हम जानी था। तोरे नानी के बारे में बहुत ढील जुआ किरौना पड़ा रहे। अरे भगवान हो, बहिरे त बहिरे रहा, राम सजीवन चाचा को आगे ही निपोरे ले आ गए। पानी के चक्कर में सरवा नानी मार देहे बे। ए, हाँ? ए, राम सजीवन, राम सजीवन, यार आवता। का? अरे हम काल तोहे कही, तू चूतिया है कि लंठ है कि महा हरामी है। ओई बहिरे बकलेले के चक्कर में का पड़ा है, बतावा? अरे, ही छाती पीट पीट ही रोवत बाटे, केहू देखान ना ओकरे लगे बेचारे के। अरे, तो हमसे ही बगलिया खड़ा ही, हमसे शायद पूछ ले होता का बात है। आज तो ओकरे हामी हामी भरे रहे। का बात है? अरे, का तोहका बताई, हम मंगाए ओसी पानी, सरवा अपन नानिन मार देहे। अरे, हमारे बड़का भैया जवन है, ए संकट है, जात रहे बेचारू अपने सढ़ुआइनी से मिले, हम कहे, "हमहू के लियाए चले।" वो सरवा पिछियाए लेहे। तो हम कहे, "अच्छा, अगर तोका चलाई के होए, तो जाते गिलास में पानी लेता, उते पियाई देते, तोका लियाए चली।" का कहा जा सरवा, का ता नानी मर गई, उन सरवा पगलान लोटा नहीं। बतावा, का किया जाए एकरे पीछे, बतावा। ए, आ गया वहाँ। अरे, कैसे नहीं बिगड़ गया चाचा? ठीक है, इनका हक बिगड़ गया। ले, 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 ले। कैसे मारत थे? ले चल बे। अरे भगवान हो। अरे, ये ढंग नाटक ही है यहाँ। चला। कहाँ बलिया? चला, हाँ, बीड़ी पियावा, बताई। ना, ना, चल। भगवानी का लाग रही।